आई रे मोरी मैया, अरे बप्पा रे बप्पा, इतना खजूर फरा है, दोनों आँख काम नइखे करत। अबे हम सबका इतना खजूर फरा रहत ना, तो बड़की जीजी रोज मंगती, रोज। उनका फरा है तो एक भी दिन नाम नहीं ली, सांस नहीं ली, सांस, कि हमरे बगिया में उतना सारा खजूर फरा है। मन तो करत है चढ़ के दो चार गुच्छा तोड़ी ली। अरे डर बहुत लागत है। अरे जरा जाए, कितना कांटा है इसमें। अरे कोई देख ले तो का कही हमें। अरे और तोड़ ले, और तोड़ ले, कोई देखत नहीं है, तोड़ ले और। भवानी पड़े जाए बहिनी, कोई देखे चाहे जरे जाए, बस उहे मोटकी भैंसिया हथिया न देखे। ए बहिनी, हम मोटकी के देखत ही, तैं दो चार गो हमहू के दे दा। जरे जाए, अभी तोड़े ना पावे तले मंगही पहुँच गए। अरे दो चार गो दे दा बहिनी, बहुत गरीब मनई है। गरीब हो तो जा मोटकी से मांग ला ना, इहवा का चली एलू हो मांगे? अरे बहिनी, तो तू काहे नहीं मांग लेहलू मोटकी से? अरे भागा बहिनी, जोन मजा चोरा के खाए में है ना, वो मोटकी से मांगे में ना है। हाँ, तो जोन मजा मारे में है ना, वो गरियावे में ना है। अरे तो तू मोटकी की आवाजिया में काहे बोलत हऊ? जुलफ कट्टो, कब्बे से हमरे खजूर चुरावत हऊ, आ कब्बे से मोटकी हथिया भैंसिया कैले जात बाड़ू। अरे बड़की जिज्जी तू? ना, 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 मोटकी भैंसिया हथियो कहो, जिज्जी ना कहे हमें तू। ए जिज्जी, उहे हम देखत रही कि पेड़वा कितना मजबूत है, तोड़ पाई कि ना तोड़ पाई, चढ़ पाई कि ना चढ़ पाई। नाई, नाई, तो हमहू इहे देखल चाहत हई कि देखी हम तो तुमका उठा के पटक पाई कि ना पटक पाई। अरे जिज्जी, अरे बड़की जिज्जी, पटका ना जिज्जी, अगर पटक देबू तो हम मर जाए जिज्जी, तोहरे पास बहुत जांगर है जिज्जी। अरे जिज्जी, छोड़ दा जिज्जी, आज के बाद ऐसन गलती ना करब जिज्जी। अरे कहाँ हो बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, दखिनाही आवत है जिज्जी, छोड़ दा जिज्जी, नहीं जान जाई तो बहुते ताना मारी जिज्जी, छोड़ दा जिज्जी। नहीं, आज तो पूरा गांव जानी। अरे जिज्जी, तोहार मन करे तो उठा के पटक दा जिज्जी, हथवा पैरवा टूट जाए, लेकिन कोई जाने ना पावे जिज्जी। हाँ, का न जाने पावे ललकी? अरे मोटकी जिज्जी, का न जाने पावे? ऐसा कौन सा बात हो गया जैसे कोई जाने ना पावे? अरे उ का है दखिना ना कि ललकी जल्दी ले जात रही, बस गिरी धड़ाम से। तो उहे कहत रहे कि दखिनाहा चाहे केहू से ना बताई, नहीं तो बहुत बेइज्जती हुई। हाँ, उ तो ठीक है जिज्जी, पर इनके अपने ऊपरा काहे उठा लिए हो? का दखिनाही ना कि ललकी कहत रहनी कि गिर गई तो चल ना पावत हई, तो हम सोचनी कि चला इनके उठाई लेई। अरे जिज्जी, तू हमार इज्जत बचा लेलू जिज्जी, इज्जत बचा लेलू। इन्हें उतारा जिज्जी, उतारा तो देखी तो इ ना चल पावत हई। अरे मोरी मैया रे मैया रे, कमरिया हथवा पैरवा कुल टूट गई ले मैया, आई रे बपई। हाँ? अच्छा ललकी, तू उहें पड़े रहा, जाती अबे हम सुखी भैया चाहे बड़े जन के बुला के लिया थी, उ लोग टेका ले जइहें जा। माई रे माई, लगत है हम बेहोश हो जाएब, लगत है हम बेहोश हो जाएब। दखिनाही, तू यहीं रह, जा रहे हम केहू के बुला लियावत हई। ललकी, ए ललकी, अरे हमार तो काम बनी गईल, ललका बेहोश हो गई। अब बड़की जीजी गईनी बुलावे, 2-3 घंटा बादे अइहैं। अब तो जाके चढ़ के दो तीन गुच्छा तोड़ी लेत हई। आई रे मोरी बप्पा रे बप्पा, अरे देख के मोरी जिभिया में पानी आ जात रे मोरी मैया। अरे दिमागे ना काम करत है, किधर से तोड़ी, इधर से तोड़ी कि उधर से तोड़ी। अरे इतना बड़ा बड़ा पका पका मीठ मीठ बहुत नीक लागत है हमें तो। कोई देखी त बतावे जाने तो बड़की जी जान जिए ना तो बहुते गरियाइहैं। नम नम नम, अरे कितना मीठ लागत है। बहुते मीठ मीठ बा। जब तक कि मोटकी भैंसिया आई ना तब तक त हम कुल खा पी के तोड़ ताड़ के एकदम बराबर कर देब। अरे हाँ बहिनी, जल्दी तोड़ ले, तोड़ ले, नहीं तो मोटकी आइते होई। नहीं, इतनी जल्दी कैसे अइहैं? भैंस जैसे नहीं दौड़ पइबे ना करिहैं। अरे जल्दी जल्दी तोड़ ले, तोड़ ले, तो मोटकी आ जाए ना तो बहुते मारी। अरे ऊ का मरिहैं, उनके कौन दम बा? अब ढकेल देब ना तो गिर जइहैं पच से भतुआ नियर। हाँ तो सही कहत हो दखिनाहा। ए बड़की जीजी, हम मजाक करत रहनी बड़की जीजी, मजाक। हाँ तब तू देख लेव हमार जंगरा है कि नाही है। बड़की जीजी, हम मजाक करत रहनी बड़की जीजी, मजाक। अरे छोड़ दा हमार बड़की जीजी, अरे छोड़ दा जीजी। हाँ, हाँ, आई रे माई, आई रे माई। हाँ, ई दखिनाहा का हो गल बड़की जीजी? अरे जीजी, तोहार हाथे गोड़े जोड़त ही दीदी, बतैया मत ललकी के, तो बहुत ताना मारे जीजी, बहुत बेइज्जती हुई जीजी। भले हमके पटक दे, हमार हथवा पैरवा टूट जाए जीजी। ए, का ना बतावे दखिनाहा? अरे उ का ललकी ना कि तोरे नियर ये सरपट सरपट चलत रही, बस इहो गिर गई, बस इनहू के पैर में मोच आ गए, तो हम कही रहा इनके उठाई ले चली। अच्छा अच्छा, समझ गए बड़की जीजी, समझ गए। कि हमरे ऊपर ना फेंकी जीजी, नहीं तो हमार हथवा गोड़वा फिर टूट जाई। अरे मोरी माई रे, अरे हमार टूट गल कमरिया, अरे हथवा पैरवा टूट गइल रे बपई, आई रे दादा। अरे मम्मी। दे दिहा। अरे कल्लू बेटा, दू चार गो काहे, मांग के तू चाहे जितना भी ले लियो। बतावा ललका दखिनहा, अगर तोहन दोनों जनी मांग लेले रहतू, तो काहे के कमर में और हाथ पैर टूटत? माफ करिहा बड़की जीजी, बहुत गलती हो गई।